चली देखी त। इतना बड़ा टावर, ई सार पता नहीं कब मुरझाए। अगर ई मुरझाए गिर जाए नीचे, तो ई टावर तो हम अकेले रातों रात खरीद ली। हम ससुर इंटरनेशनल कबाड़ी अही, जितना जने हैं, हमें सबके आगे फेल हैं। नहीं सार, ई कब मुरझाए। तेल, प्लास्टिक, नमक बदल लियो। देखा तो हाँ, एक जने निपवरी चली देखी, इनका अगर मिल जाए, दुइयो तीन कुर्सी मिल जाए, तो हमारा आज कार हो जाए, ज़्यादा तो हो गया है, हमारे बहुत बची है बस। देखा तही सारे हाथ हमसे फट जा, ठीक है, नहीं तो। ओए, अरे कुछ है? का साहब, खरीदत है? जैसे ठिकाए जाए, नया माल देबा तो फिर दूसर रेट लागे, मुरचान वाला देबा दूसर रेट लगोबो कहीं। लाई? ले आओ, जौन हुए ले आओ, बदल के नवा आइटम ले आओ तू। नून, तेल, लकड़ी, कुछ जौन कहा तौन हम बदल दे। पुराना माल कुछ भी हो, लाओ। अच्छा। इंटरनेशनल हुए है ना। रुका रहा, ले आई। ले आओ, ले आओ, जौन कुछ हो, ले आओ, खड़ी कर लिया अपन। हाँ, हाँ। हाँ? तब तक खड़ी करिएगा। तो चलो, हम लगाओ। चलो, हम लगा दी। हाँ, हाँ। रुक जा, देखिए, ताई मारी खड़ी है, ठीक है। यार, ओकर कहाँ तबिया है? ई का है बे? छुआ ना यार, ई तो हमार सिस्टम बनाए है। और तौला? बस ये एक ठो कुर्सी है। और का, हम यहाँ कबाड़। बड़ा घर है, दरवाजे में दे दे होते निकलवा के दूसर लगो है वहाँ। मुरचा दिखा है लगवा, देखा। देखा, एक तौलते हैं, बताई दे, करा ना भराओ। अरे, हाँ, एकदम साले का बेइज्जती करा दे बस, अरे। इतनी देर में का ले लिया यार, हमका कहूँ जाए का है। देखा, उम्र हो गया यार, अब सब चीज के। देखा, तोरे आगे दिखा देता है। का हो? ये वही वाली बराबर ही है ना? वही वाली एक तो झुका है। देखा, दहिना हमेशा डाउन रहत है, एक आज के बाद जान ला। तो सामने कौन एरिया हमारा रखबा? तो आप दहिने साइड रखब ना, यही ज्यादा है, तो यहाँ पे रखब तो ई कम हो जाए ना, ठीक है? चलो तौला तो। यार तौला तो कहता ना, ऐठा था तू। अरे जल्दी करा, देर होती है यार। देखा, ई का तो कोनो तौले फायदा ना ना। काहे? एमा मुरचान ज्यादा है, फिर मट्टी के तेल है। निकारा। गंधात है वैसे। एका कुतुआ में ले लेते हैं। कुतुआ में? ले ले, जौन 10-5 बढ़े। एका टेंशन तू ना लिया, हाँ? बड़ी बेकार है। एका किनारे कर, हाँ? कैसे तौली हो जाता है? हाँ? तू अरे। एका सब तूर के रखे के चाहिए तू का सबका यार। हाँ, तूरा। हमार समय खराब करता है तू। बताओ। एका जो तूर ले है। हाँ। अब एका तूर के बीचों बीचों में फाड़ दी एकदम। हाँ। ताकि हमें तौले में कोनो दिक्कत ना आवे। ठीक? जल्दी करा, जल्दी। पहिले ऐसे जौन है ना, एक जमाना में ऐसे फाड़ देत रहो कुर्सिया बीचों बीच से ऐसे। समझे? अबे तोका दिखा दी विश्वास। यार, साइकिल गिर गए। यार, तोहरे कुर्सी के चक्कर में बेकार है कुर्सी। हम आपन संभारी, तोहार संभारी। तो यार, ये हमारा हदिया लिए नहीं, तू आपन लेके सब जाता है झगड़ा के। हटा हियाँ से टांग झांगड़ा लेके। उठवाओ यार। हम ना उठवाए पउबे। तुम्हारे यार। हट यार, उठवा लिया भैया। चला। कसम से यार। तो सारे एकदम बेकार आदमी है। यही तो कही थे जौन है कि ऐसे गाहकी हमें नहीं चाहिए ससुर। अरे तो गाहकी हम ससुर का करे? तू अपना, हमार तो अपना तोरे तो यार, तुमको कुर्सी उर्सी तूर के रखे के चाहिए हियाँ की। हट। रुक जा, कुर्सी लग दे ना, हम तूरे तारे में दिक्कत होती है। ऐसा करा यार, अपन तू रखा यार, हम तूर के दिया थोड़ा। नहीं, तू हटा, बताई, हम तूर दीते, हटा। अब तू रह दिया, अब हम देखा, हम तुमको बताओ तो रुक जा। तू कहाँ ससुर भागत है? कुर्सी हमारी मजबूत है। बस, बस, बस। हो गया, तौले ला, तौले ला। अब तौला। अब तौल सके। जाए न दिए बिना जौन है बेचे हम आज। नहीं, अब सही। अब बिके? अब बिक जाए, अब बिक। तौला? अब हम तौला ले। तौला। अब सुना। का तौली? या कैसे हम कुतवा ले लेता यहू के? जो कितना होबे करे यार। तू साले काहे फिर इतनी देर मेहनत करा के तुराए, तुराए काहे का? अरे यार, कई किलो भाई, उठ, ई तो तूरे के बाद वजन यहाँ का हल्की हो गई, देखा, कुछ नहीं। तूरे पहले ज्यादा रही का? और का, तब वजन पड़त रहे। देख लिया, तोहरे के वजह देख लिया, कैसे गिर गए, कुछ हुआ है? जौन लेखो लइ ला बहे, तो 2-3 किलो नमक लाग दे दी, चले 2-4 साल है। आयोडीन वाला? जौन आयोडीन कम होत, उ ज्यादा होत। हाँ। क्या यार, धुरी जितना हम संभाल के धर। पता ना। लिया, यार का। फिर से यार। उठा, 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 धरा। आओ। सही किया ना, पूरा फायदा। नहीं देखा तो कुकुर भूकत है, कुकुर बिलार देखा तो सुविधा लागत। कबाड़ी है ना? चला, ऐसे हम उठा उठा लेके चला जाबे यार, समझा? ए भाई, एक आध देर हम ना पकड़ पाऊ भाई। ए, यो टूट के सारे के। अच्छा सुना। हाँ। हम कैसे जाए दिया यार, हम जाते हैं। जा, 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 जा। जा, जा, जा। जाते ही हुआ, देर होती है, घर जाएगा। हाँ, जा।